साढ़ू अबहीं अइबो नाहीं किहे, देरो हुआ रहा, निकर जाई सट से, नाहीं तो गाड़ी घोड़ा जल्दी मिलते नाहीं है, जीप चलत है रस्ता में। ओहो, कचाही ने भर लेहे सारे, अब्बे ले जाओ। जय राम भैया। आइ गयो? हाँ। वही चौराहा पे यहाँ उतरन है ऑटो से। हाँ, हाँ। और पैदल आयन, रस्ता में कोनो मिलबो नाहीं कहे कि बैठ तो ली भाई। ऑटोया है हो, इसे भाई चलत है? हाँ, ऑटोवा है। तो उहे हम अगोरते रहन, तैयार रहन, हम जात रहन। अच्छा, अच्छा। हाँ। तो जैसे कै रोज में आइबो हो? अब जाइत है, 15-15 दिन में चला आइबे, काहे से कमवा ज्यादा है ना। अच्छा। तो 15-15 हजार रुपये काम होइ जाई। अच्छा, अच्छा। तो तू हियाँ देखो घरा क्यों ना आए है? अरे, अब तो देखबे करब, बताए हो जौन जौन देखब। आई तो तुहूँ दे देब 2-4 हजार रुपया। हाँ, बहुत बढ़िया है। हाँ। तो जैसे खाना पानी तो बनइबे करिहें थोड़वा। खाना पानी तो बनइबे करिहें। हाँ। और तू चला जायो, अगर चाय पानी पिए के होई, हाँ। तो वहीं बहरवा हो, देखे हो, एक ठो दुकान खुला है। हाँ, हाँ, दुकान है। चिरौजी खोले हैं। अच्छा, अच्छा। उनके यहाँ चाय पानी पी लिहो। और नाव तोहार बताइ दिया? हाँ, बताइ दिया। फिट है। और कौनो दिक्कत ना है। अब और कौन दिक्कत है? चाय पानी हुआँ मिल जाई और खाना घर ही मिली। और लेटे उठे को? लेटे के ही लेट जाओ ना, यह दे बिछावा ही अपन बिछाई लेट जाओ। रात बिरात डर तो ना है कौन? कौनो डर ना है, इसे क्यों ना आवत जात है। अच्छा। तब? ठीक है तब। और हिसाब किताब से रहो, गाँव हमार नाई ठीक है। हाँ। हाँ, क्यों घरे दुआरे वत जायो ना, ना जुरते मार के गिराए दे। नाई जा भाई। हाँ, सत्य है। का करे जाबो कोई घरे? यहीं रहो, यहीं से चाय पानी पिए जायो और फिर खेते में चला जायो काम करे, लेकिन क्यों दुआरे पे ना जायो। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। अब जनाए दिहो, अब नाई जाब। हाँ, ना जायो, नहीं मारा जाबो भाई, बिल्कुल तो नाई जाब। हम बचाए नाई भाई। अब और कौनो काम लागी तो हित व्यवहारी में है दुइ चार जने, उन्हों से कुछ कहबो तो हेल्प तहार कइ देहे हर मामला में। अच्छा, अच्छा। हाँ। अरे भाई, जाइत है ढेर दिन से चिन्हत ना है सबे। सभे तो तुहैं के ना चिन्हत है। सब जाना। चेहरो तोहरे चिन्ह जात है। जैसे तू काला पर जात हो ना, तो सबसे अलग तो हो, हमरे गाँव में सब गोरहर है, यह वजह से। नाही भाई, ये तोहरे यहाँ आई जाइत है ढेर दिन से, तो सब गाँव गढ़ी देखत है तो जानत है ना कि बिलान दास के साढ़ू हुआ। हाँ। बहुत जन के साढ़ू आवत है, नाई चिन्हत है। छिपा रहत है, गोरहर है ना, तू काला हो तो तू सबसे अलान रहत। अब बोलता हूँ हम। बोलता हो। यह मतलब। तब जाओ भाई, पकड़ लियो रिक्शा, जाओ नाइटी। हम जाइत है, हाँ? हाँ। अब तू देख लियो, तब आई तो तुम्हें हम बेफिक्र रहो। ठीक है। हाँ, जान लो हम ही घरे हैं। हाँ, कौनो चिंता ना करो, जाओ। ठीक है, तब चलित है, हाँ? जाओ, जय राम। जाओ, जय राम। जिंदगी रही तो फिर मिला जाई। ठीक है। हाँ? हे भगवान, सढ़ुआइन हो, ओ सढ़ुआइन, ये जानी का करत ही, हम्मे जान नहात वहात तो नाई ही हो। लाओ जी चाय पिया यार, मगर पैसो ना है। अब पैसा कवन काम है साढ़ू भाई, कहीं ना जाओ खाए पी लिहो। अब जाए वहीं बल भर करी नाश्ता, फिर देखा जाए। Oh no! भैया दुकानदार। हाँ भैया। ई का नाव है तोहार? हमार चिरौजी नाव है भैया। अच्छा, अच्छा, तब चाय पियाई दियो हमें। बैठो, लाई था चावा। तनी मलाई उलाई मार दियो भैया। अरे मलाई नहीं, एकदम तुरंत बर्फ डाल के दी था, गरम गरम। हाँ। होटलवा सैगर दिन से किहा हो ना? अरे बहुत दिन से, बाप दादा करा चला है भैया। अच्छा, अच्छा। तो गाँहक वाँहक ना आई है अजनिया? दोपहर होइ गए। तो अच्छा, जानत हो, गर्मी का मौसम आवत है, सब सोत वोत होइहैं घरे, अब सझवा जैसे होई, मेला लाग जात है बाबू। अच्छा। देखो, बहुत बढ़िया चाय दिया ना तुमको। तो लड़के बाले हैं हो? हमरे? हाँ। तीन लड़के हैं हो। अच्छा। अरे, अब तुम्हें मैं कैसे दिखाई दे? देखा था भाई, 16 साल का लौंडा दिखाई थे। नहीं, जैसे हम कहें ना, ब्याह शादी भय हो तो कराई दी। भाई है भैया, अरे मेहरुआ मार डारी, कुल बात ना चलो घर में ही, सुन ली तो। अच्छा। जिया मुहाल कर दी। सही कहा था। और कुछ चाहिए भैया? समोसा तो वमोसा? दुल्हन का अपने बैठाए दियो तो धंधवा और बढ़ जाई हो। अरे यार, हम ही से ना इतना पूरा हो पावत तो दूसरे का वहाँ बलाई। नहीं, जैसे मेहरारू का जब बैठइबो तब कस्टमर ज्यादा आई हैं, देखत हैं चेहरवा ना। चाय, ई समोसा वमोसा वो अंदरवा भरा थी। और तू सनपाता का हो भाई? सनपाता है, व्यस्त हन अलग हम, तू अपन काम करो। अच्छा, अच्छा। तो वो तनी भर सुनो ही, ऐसी आओ। बताओ भैया। जैसे काजू बादाम वादाम तो होबे करी तोहरे पसवा? सब कुछ है, काजू है, बादाम है, मुनक्का, छुहारा, जवन कुछ चाहिए, सब कुछ सुविधा हमरे लगे है। तो 1 किलो काजू पैक कर दियो। हाँ। और 1 किलो छुहारा पैक कर दियो। वो छुहारा ना रखो, बादाम और काजू। और कहाँ रहत हो भैया? और 250 ग्राम किशमिश कर दियो। पहचानी नहीं आपका हम। हमार नाव बिगाड़ू है। अच्छा। और बिलान दास हो, वही पुरौआ के जानत हो? हो, दक्षिण पुरवा? हाँ, तो हमार साढ़ू हुए। अच्छा। उन्हीं के आए। तो वो तो शहर जात रहे, देखे ना, कहूँ जो कहूँ जात गए रहे। हैं काम से। अच्छा। हाँ, बस 4-6 रोज में आ जाए वाले हैं। हाँ। हाँ, तो वह घरा हमें कहिन कि देखो, लड़के वाले हैं घरा ना। और दुल्हनो उनके अकेले रही है, रात बिरात कोई आवे भाई, कुछ कहि दे तब ना उचित बनत है। तो मने तुम्हें ठेका दे गया अपने मेहरारू का? अरे सढ़ुआइन हुए हमार यार, ठेका पट्टा का हो? अरे जैसा अपन मेहरारू, जस वही मेहरारू। ना, हम जानी कहने दे गए हो कि हम ना हैं तो तू ही देखो सुनो। घरा कोई नाहीं रहा, लड़के छोटवार हैं, तब कहिन कि जैसे घरा तू रहबो तो जिम्मेदारी रही तोहार भाई, कौनो चीज बने बक दे। हाँ, हाँ। तब वहीं आए हैं। हाँ। तो काव काव चाहिए आपका? अब बताए नहीं, जौन है काजू कह दियो, बादाम कह दियो और किशमिश कह दियो और दुई डिब्बी वही कैप्टन सिगरेट धइ दियो। और ये ले मचिसिया? हाँ, मचिसिया तो चाहबे करी भाई। ठीक है। लाओ जल्दी जाए, चाहो पी बहन। लेव भैया। कै पैसा भए भैया? अब एकर कुल मिलाए के 1326 रुपया भए। 1326? हाँ, और 26 रुपया आपका छोड़े दी था। अच्छा, अच्छा। और 1300 हमें दे दियो। लिख लियो। लिख ली? हाँ, साढ़ू हमरे कहिन दिए भाई। अरे यार, वो चला गए तब तक हमार दुकानिया बंद कर दी। अगर वो यक्को जबान कह दीन कि ना दिया, तो हमसे पैसा ले लो, हम कोनो गिरा परा मनई नाई हन। उनके कैरेक्टर तो बहुत बढ़िया है भैया, लेकिन अब आपका हम नहीं पहचान। तब, अरे हमें पहचानो चाहे ना पहचानो, उन्हें पहचानो, जान लियो, उन्हीं होए, टेंशन ना लियो। दिहे तो दी थे, लेकिन यार समझ में नहीं आवत कि दुकनिया हमरे। हेलो भाई, अपन सामान ले लियो, अगर धोखा दिखात हो तो। यार, तब तू काहे अंचे पंचा बात करत हो? ठीक है, जाओ। हाँ, बेफिक्र रहो पैसा के लिए। अइहैं जैसे बताए दे, तोहार पैसा लाके दे जाइए। मैं तो आज ही फोन करके बता दो। बिल्कुल, बिल्कुल, ठीक उनका खाता हमारे यहाँ चलत रहा। ठीक, ठीक। ठीक है। जाइथे घरे भैया, एका लेके जाब घरे, लड़के खइहैं, और देखा जाई बाद में जौन होई जौन। और भाई, का हाल चाल है? ए, ना, बाप भैया, का हाल है हो? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और? ये कहाँ पैदल है? ई असल बात आयन हा साढ़ू के यहाँ। अच्छा, अच्छा। तो सधनवा हमरे है नहीं। हाँ। तो जौन है ऑटो पकड़ के आयन हा। अच्छा। तो गएन हा चाय पिए होटलो। अच्छा, चाहवा पी के लौटा? हाँ, लौटा है। यह देखो लड़कन के सामान लिहन। तो साढ़ू तोरे कहाँ गए? गए हैं थोड़ा काम से दिल्ली। अच्छा, तो घरा का देख रेख करे? हाँ। नहीं, बढ़िया काम। अब लड़के छोटवार है वहीं। हाँ, हाँ। तो हमें कहिन कि घरा रहबो तो एक ठो लड़कन के सहारा रही। नहीं, नहीं, बहुत जरूरी है, क्योंकि आजकल जुग जमाना नहीं सही है ना। बिल्कुल नहीं ठीक तो है। मेहरारू और छोट छोट लड़के। यह मतलब। नहीं, बहुत नीक काम करे। हाँ, और बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है भैया, अपन बताओ। अच्छा, अच्छा। लेकिन अब की बहुत दिन बाद दिखाई पड़ो। का करी, अब अकेल मनई घर का है। हाँ। मेहरारू लड़कन में बाझा रहित है, नाइट में मिलत है। यह तो अक्सर वो मनइन के यह प्रॉब्लम है। यह दिक्कत है। सुख मा नात बात में घूम टहर पाओ, न कहूँ जाए पाओ। अरे, अब कहाँ जाए पाओ भाई? तब? तो ये कहाँ जात हो? जात रहेन थोड़ा टंकिया पर तेल डलावे। अच्छा, अच्छा। तेलवा टंकिया तक पहुँच जाए, लेकिन रात बिरात कोनो काम लाग जाए, तो गाड़ी में तेल हुआ बहुत जरूरी है भाई। बिल्कुल सही कहा। तो जैसे गड़िया ये बियर डारो नवा ले लियो ना हुआ है। लेबे हन। हाँ। चौपहिया की लेबे हन, वैसे लगनियो बुक करबे हन। अच्छा, अच्छा। मोटरसाइकिल चढ़े नाहीं पारता ठाक से। सही कहो। हाँ। बहुत बढ़िया विचार किहो मन मा। तो है का, जैसे ना हुए बेची डारो। अब बेचक बेच दे, लेकिन हम सोचित है कि हमरे घराना में है, कौनो सामान आ जाता तो कब बेचा ना, तो भले भंगार हो जाए सारे के यहाँ। नाही हो, जब चौपहिया लेबो फोकट के खर्चा, का फायदा है कहूँ चौराहा पौराहा जाए कोई चार, वही जाओ चौपहिया से। उ तो ई का फायदा है सही है, लेकिन सब मोटरसाइकिलिया रहत है, से कहूँ खेते बारी जाए के भवा, खेतो तो हमार दूर दूर है। हाँ। तो यही से अपन ठुर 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 चला गए, ये करे लिया का नहीं बेचित है। अच्छा, अच्छा। हाँ। तो जैसे बड़ी में क्यों मंगनी आई गवा। अच्छा। तो दई दी, हम लई जा सारे के यहाँ। यह मतलब। हाँ। तो जैसे हम दे दे तो थोड़ा काम रहा। तो जात रहेन टंकिया पर हम। अरे अबू, थोड़े लड़कों को दवाई लाओ रहो नहीं के, अरे छोटका ना। नात बात तहार जबान कट पे हो। मने हम तहार जबान काटब हाँ, भाई। बस, जय ले दवैया, और अरे लाई जाओ, 2-4 घंटा चलाओ, तब लाइक हमरे घरा खड़िया दियो। बस, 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 ठीक है, तब जय राम, जय राम। अब तेल फुलिया हम डलाए लिया। हाँ, डलाए लिया भैया, पहले बताओ ना, तेलवा टंकिया तक जाई, ठीक। मतलब 5-6 किलोमीटर तक जाई। अच्छा, अच्छा। हाँ। बस, बस, अब्बे अगवा टंकी पर ही हम वहीं डलाए लिया फटाक से, ठीक है? हाँ। तब जाए हम लौट जाई, का करे? जाओ, जाओ, जाओ। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल? बहुत बढ़िया है। बैठो। कहाँ रहे? यह गए ना सर सामान लावे। अच्छा। पहचाने नाई भाई। पहचानो ना हम? हाँ। जोखन होए हो, हम तो तुम्हें चिंता है। अच्छा, अच्छा। तब? हमरे साढ़ू वाले गउँवा है ना? तब, बिलान दास के। यह मतलब। वो एक बाजी देखे ना है ना, तब बे हाल चाल तुमसे पूछेन हम। हाँ। तो और बढ़िया है? और तो बढ़िया है, करे बेचे, बेच के आन तो हमके थोड़े सुताई ली ही। तो का बनावत हो कि का करत हो? नहीं, बनाइत ना है, लेके आइत है। अच्छा, अच्छा, हाँ। खरीद के लाइके बेचत हो? हाँ, खरीद के लाइत है, तब बेचित है। नफा ढेर होत होई? ढेर का है, हम 2-4 रुपया मिल जात है पैकेट के पीछे। यह मतलब। हाँ। और बताओ। बहुत बढ़िया है। आए ना है ना? का? साढ़ू भाई के यहाँ कि उनके तबीयत खराब है। साढ़ू के? हाँ, वो लिबरवा मा तनी भर छेद होइ गए, के जानी कौन मेर। अच्छा, हाँ, घरा देखाते ना है। हाँ, वो दवाई के। अच्छा। हाँ, तब वो है कुछ पैसा की मदद मांगे रहे। हाँ, हाँ। तो भैंस वैंस बेच के लाए ना कि दे दी। हाँ, हाँ। तो बड़ी दुख के बात है, रुपया खर्च होइ गया, अबहीं नाहीं ठिकाए के उम्मीद है। ऐसा नहीं गया? हाँ। फोनवा ना किन हमरे लगा ना। अब फोनवा स्विच ऑफ है ना। कहाँ वो अस्पताल में कहाँ चार्जिंग पार्जिंग करे, हाँ, अकेले हैं। परेशान है ये हैं। और मेहरारू उनके घर ही है। हाँ। तब वो जैसे भागा जा रहे हैं कि कोई से हित व्यवहारी से ले ली कुछ पैसा वैसा। अच्छा, अच्छा। तब बताओ का होए के चाही? तो हम तो कहेन अगर कुछ होत भाई तो गाँव गढ़ी को तुहीं दे देते हो। गाँव गढ़ी तो हन यार, लेकिन यार अब यह धंधा के पैसा है। तू फिकर ना करो। हाँ। जैसे उनके तबियतवा सही होई, वो घर आए जाई, तो हम अपने घर जा व्यवस्था कइ के लाए, हम कोनो गिरा परा मनई ना हन, मगर खाली मुसीबत के मारा हन। हाँ, हाँ, वो तो है ही। हाँ। मुसीबत आ जाता है तब का करो? यह मतलब। तो यही कुल काम में मदद कर दे तो भाई तो बहुत अच्छा रहा। तो कै रुपया तक? अब जवन तोहार पहुँच लागे, 10-20 हजार रुपया ढेर घटत है ना। हाँ। हाँ। अब यह धंधा के रुपया धरे हन भैया, अब और का बताई? तो दई दियो, दुआ पइबो, लड़के छोटवा छोटवा रहे दुआ दे हैं तुम्हें भाई, ठिकाई जाई तब साढ़ुआ हमार। ठीक है। हाँ। ठीक है, ले लो भैया, लेकिन ठिकवा दो। और पैसा जानो बैंक में धरा है। हाँ, हाँ। कौनो चिंता ना किहो पैसा के लिए। ठीक। हाँ। यह धंधा के पैसा है और कुछ नहीं। ढेर है हो ई तो। तब ढेर रहबे करी, सब यह जोर बटोर के धरित है। हेलो। तो कुल दे दो, का करे बचावा? नहीं, 20,000 है। अरे, बिन मालवा वाले के दिए है ना, अच्छा। ऑटो लावक है। अच्छा, अच्छा। हाँ। ये 20 है पूरा? हाँ, 20 पूरा है। भगवान तोहार भला करिहैं भाई। अरे, अब वो ठिकाए जाए, हाँ, दूसरे काम में अगर जे मदद कीन, जे कहे, मान लो, हम ना दुआ दिए तो भगवान दी। और का? कर भला तो हो भला। ठीक ना है? हाँ। तब जाइत है ना? हाँ, जाओ तो उन्हें जैसे होई तस बताओ। अब जाइत है हम घरा, हे मोटरसाइकिलिया खड़ी है, काहे? हाँ। और फिर जाइत है तो उन्हीं के लगाए हम अब। ठीक है। अरे भाई, साढ़ू भाई जानो, हमार जरा मानत है हो? ना। छटपट छटपट करी थे सुबह जब से सुन पान है, जाइत है तब। हाँ, जाओ। Oh no! Phone के आवत है हो? साढ़ू भाई मेरे फोन लगावत है। हेलो। हेलो। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। और सब ठीक ठाक है? हाँ, बहुत बढ़िया है। अच्छा, अच्छा, तो का करत हो? बस यह घरा रहन। अच्छा, अच्छा, और लड़का ठीक है? हाँ, लड़का ठीक है, बिल्कुल ठीक है। छोटकना बहुत हरामी है सार, हर घड़ी गुल्ला बिस्कुट मांगत है हो। अरे, उ सार जन्मजाते पैदा भय रहा सार, पता नहीं कहाँ से उ सार बहुत हरामी है। दिन भर सार वह गुल्ला, चूरन, हाँ। सारे। अब तमा हम दिना भर दौड़ाए नहात है सार, जब होई जब कहीं मौसिया जाओ ले आओ, मौसिया ले आओ, हम जीव उबा जात है भाई। अरे ठीक है, कौनो मेर काटो, का करबो, आवे वाले हैं हमहू। अच्छा, अच्छा। हमहू ये बढ़िया चलत है ना, जैसे कि 12-13 हजार कमाई गए। अच्छा, अच्छा। हाँ। तब तो फिट है, बिल्कुल सही है। तब चला हो, तब का करे वहाँ रुका हो? बस अब यह कहीं बैठी थे ना। अच्छा, अच्छा। अब चला आई तो ओकरे बाद अपन तोहरो जोन थोड़ बहुत खर्चा बर्चा दे दी, तब जाओ घरे। बस, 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 बस। हाँ, और लइपरक का हाल है हमरे मेहरारू? बढ़िया है, उन्हों का है। अच्छा, अच्छा। हाँ, अब मगर सेवा हमार बहुत करत ही भाई। तो काहे ना करिए, मने तू उनके हाँ, अरे कुरीवम लिया, करिए ना। कुरीवम लेटा रहन। हाँ। अब आई कहिन मने तू ऐसी का करत हो, चलो घर मा लेटो। तो तू घर में का करे चला गयो लेटे? अरे, कुरियो में लेटे के। अरे जब मजबूरी है भाई, जब कहिन तो हम कहन भाई जबान नाई काटे के चाही कोई के भाई। तो कहे बेटा पतु अल्लाह रहे हो ना? नाई वही कहिन डर लागत है रतिया में, कहियो बिलार तो क्या निकाल कूद परी रहा ना। हाँ। तब कहिन इकट्ठवा रहा। अच्छा, अच्छा, नाई तो बिचो हमार लड़का छोटका लेटा रहा होई ना। नाई उ किनरवा रहा। अरे यार साढ़ू भाई, ई का कुल बतवा तो नाई ठीक परत है, हमें लगता वही परी आजिन। जैसे हम ओरिजिनल बात बताए दिहन तुहैं, का करे जाई तू से झूठ बोले, मगर कौनो वसंचक पंचा काम नाई भय है भाई। नाई तो वह बतिया है ना, एक तरवार बनाए रो बिचवा में, तरवरिया गाड़ा रहा, वही वो बाहर रहेंगे तो बाहर रहे हो वो। नाई तरवरिया उखाड़ दिहिन हा। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, आई था तब फिर बताई, देखी का भवा का नाई। ठीक है, ठीक है, तब आओ। ठीक। ठीक, नमस्कार। चले बिगाड़ू अपने घरे, तू आओ चाहे जाओ धंसाए। तोहरे में हम बाझा हन। दुकानदार। आओ गुलाम दास भाई, क्या हाल है? हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और? अरे बढ़िया, अबे आए थे दिल्ली से। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो। साढ़ू साहब बताइ गए रहा कि गए हैं गुलाम दास जी। अच्छा, अच्छा। का चाहिए भैया, बताओ। ला, एक ठो गुटखा उटखा जो कमला उमला खाई, जानते हो, कमला खाई थे। अच्छा, लाए तो भैया। और सब बढ़िया रहा? सब बढ़िया है। लियो खाओ। साढ़ू तोहरे आए रही। हाँ, तो आए रहे, हम बताए ना कि जैसे चाय पानी वहीं जाके पी लिया करो। हाँ, तो कुछ सामान लइ गए रहा भैया। कौन सामान लइ गए रहा? अरे, यह वो लइ गए रहा बादाम और का नाम है, छुहारा। हाँ। तो ई कुल तो हमरे घरे केउ आँखी नाहीं देखे के पावत है, तो हमार कमाई धमाई है, तो ई का करे ले गए रहा हो? तो पैसा तो दे गए होंगे ना? ना, ले गए रहा, कहीं हमार साढ़ू आई है, तो उन्हें लाई। हाँ। 1300 रुपया कहीं सामान लइ गए रहा। 1300 का है? हाँ हो। तो बहुत परपंच यार, का बताइए। चलो ठीक है भाई, तब 1300 तोहार दे दी। लाओ। कहीं ना कि आई है, जैसे फट से दे दे पैसवा। अरे ले लियो भाई, साढ़ू रहे जब अब। चलो बहुत ठीक है, ये है तो तोहरे में खूबी बढ़िया भैया कि चाहे जब आओ तो पैसा हाँ, वह चीज है। मिल जाता है, ये दे दिया। ठीक है भैया, ठीक है। अरे रुको, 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 रुको। और का हाल? जय राम, जय राम। बढ़िया है। अब भैया दिल्ली से आई थे। तो ठीक होइ गया बढ़िया से? का ठीक होइ गया? सुने ना बीमार रहे हो। हम कब बीमार रहेन भाई, हम तो कमाई गए ना, खुशी के बात है। अरे साढ़ू तोहरे कहत रहे, तोहरे दिला में छेद होइ गया रहा। बे जा भला भाई, मजाक कर रहे, थोड़ा मजाकी टाइप के आदमी है वह। अरे 20,000 लेके गए हैं हमसे। कैसे? हमसे। नहीं, साढ़ू हमार बीमार है। जा भला भाई, हमरे कुछ ना है भाई, हम पीओपी काम करे गए ना भाई, छोटा मोटा काम मिल गया रहा। जा भैया। तो तू का करे, दे दो 20,000? वो कहिन साढ़ू बहुत बीमार है हमार। जा भला भाई, ई काम तो नीक ना है हमरे साढ़ू के यार, अब बेइज्जती वाला काम करत गौवा के रहे, यह सोच के दे देन कि ठिका जाए बेचारू। कोनो बहुत गलत काम कइके गए हैं, अब का बताई हम तोका। तब कब दिए कहिन? कहिन कि ठिका जाए, आई हैं तब दे दी हैं। नाहीं तो हम भाई ठीक रहन उनसे, तब तू ले लियो, हाँ? नाहीं तू दे दियो भैया, अरे धंधा के पैसा रहा दे दिहन उन्हें हम। तो हम कहाँ दे दी बाबू? फिर वह बतिया कहत हो। वो तो दिए के परी भैया, तोहर साढ़ू रहे। मने सही लइ गए 20,000? सही सही लइ गए भैया, झूठ नाहीं बोलित है हम। उनसे तो हम बाद में निपटब, लेकिन हम तुम्हें बाबू ना 10,000 दे दीथे है, इतना ले ली तनी भर खर्चा बर्चा। काहे से भाई हम ज्यादा लेके आए नहीं रहा, तो हे, ये हमरे लगा जौन है 12,000, मतलब 1200 रुपया है, ले ली थे, बाकी 10 तू ले ली। तो 10,000वा कब दे देबो? अब 10,000वा हम उनसे दवाई देब, उनसे बात कर ली तब फिर बताई। हाँ ठीक है, देवा दियो भैया, जानते हो धंधा गरीब मनई हन। अरे हम उनके मुँह मा मूत मारब यार, एक गलत काम किया हुई है यार, ये कौन परपंच वाली बात है बताओ? ये तो छोटा मोटा धंधा तहार है यार, वार गाँव गाँव गाँड़ रगड़त हो तो चार पैसा कमात हो। अब मैं जाई थे बताई थे उनसे सार, दिमाग खराब कर रही बताओ। 12-13 हजार रुपया कमाए के आए रहन, सोचा ना कि चाट के ठेला लगाई ले, पहले सार चाट के चला गवा। अब का पता है, हमार तो कुछ दिमाग नाहीं काम करत। ए बिलान दास। का भाई? अरे यार, तोहर साढ़ू बद्द हरामी है का यार? का भो? अरे मिल गया तो उनके मुँह मूत मारा बोला का हम। ई काहे? मने उनका नात बात समझ के अपन गाड़ी दे दिहन। हाँ। वो सार एक घंटा बताए लेके गया, अबहीं तक नहीं दिखाई पड़े। हम जाए खा लेके यार। कवन गाड़ी दे दी? प्लेटिनवा अपन यार। तो तू उन्हें का करे दे दियो भाई? अरे नात बात जैसे तहार वैसे हमार। तो कब दिहो रमनी अब्बा? कल ही लेके है यार, हम कहेन चलो 2-3 घंटा में लाओ दे दिहो। वो लेके चला गया, तब से दिखाई नहीं पड़े यार। उनके सार के हम खुद मुँह मा मूत मारब साले के, वे हमें बेइज्जत कइके चला गए साले हरामी। अब बेइज्जत के चाहे जो भैया, हमार मोटरसाइकिल चाहे, उनके लेके फोन मिलाओ। मिलाई था। ये तो हम कौन तीरा हुआ? गांड मार लिया सार का, आए रहे हमरे घरे सार रखवाली करे, बेइज्जत कइके सार चला गवा। वाह लियो, मोबाइलिए स्विच ऑफ है सारे का। एकरे मतलब वो फराडी करिन बाटा हमरे साथे। अब एक काम करो, हम कहूँ जाब नाई घरे दुआरे, चलो ओकरे सारे घरे। हाँ, तो हमें मोटरसाइकिल और उन्हें अपन उनके मारो बेइज्जत कइके आई था भैया, वो हमार लकी मोटरसाइकिल है, जब से खरीदे हमरे धन दौलत बढ़ता ही जात है यार, लेके गांड मार ली न मार यार। तू चलो हो, मोटरसाइकिल कैसे न दी? हुक वार वार सल गिर गवा। हे का साढ़ू, बताई हे। हाँ। यहाँ बताई। जय राम भैया। जय राम, तू अपने गाड़ी में खोस लो साले हरामी। कहिया? अरे साढ़ू भाई, ई का हो? सार, हम घरे नाहीं पहुँचे ना, रहिए में बेइज्जत होइ गए। का भाई? तो का लड़का खातिर हमार मोटरसाइकिल का उठा लायो? असल बात, अब आपन अगर मजबूरी कुल बताइ देबे, हाँ। तो अब्बे आँखी में आंसू आइ जाई तोहरे सब। मजबूरी ना तू बताओ, ये बताओ साले, तुहे कहे ना कि जाए के तू चाय पानी पियो, वह सार तू काजू बादाम खाओ, घर तक काजू बादाम नाहीं पहुँचा। अरे, उ छोटका लड़का हमरे मांगिस रहा। चिल्लाओ ना, कहाँ लड़का? अब दुल्हनो हमरे लब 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 करे रही कि काजू बादाम बहुत दिन होइ गया नाहीं खाएन। अब ये बताओ, कहाँ हमरे किडनी में छेद है सारे, बताओ। अरे भगवान ना करे तोहरे किडनी में छेद हो जाए, काहे? कल तक 20,000 रुपया धंधा करत हो से मांग के लाई रे। काम रहा भाई। तो काम रहा तो सार तू यही मेर चूतिया बनाओ का, के पैसा दिलाओ, दियो 20,000 लाओ। अब वही कहाँ है, बहुत अर्जेंटे काम रहा इनके। तो यार हमार मोटरसाइकिल दियो बस। हाथ जोड़ ली भैया। अरे पैसा हम दे दे, मोटरसाइकिल कर दे। मोटरसाइकिल ये बेच डारन भगरवा। वो है लियो यार, तेरा लक्की मोटरसाइकिल हमार बेच दे भाई, हमार मोटरसाइकिल चाहिए यार। अरे बाप, मने कहीं जान देखी कि मोटरसाइकिल तो हाँ, हमें वही मोटरसाइकिल चाहिए हमार। तुम्हें काट बहाई देबो, बेइज्जत कइके जाब, नहीं तो मोटरसाइकिल दियो। हाथ जोड़ ली साढ़ू भाई, इज्जत ना गवाओ हमार। हाथ का जोड़ ली, हाथ का। अरे भैया। हरामी साले नहीं कहे, का हाथ जोड़ ली रे? हमार मोटरसाइकिल तो चाहे जहाँ लाग दो, लेकिन हमें वही चाहिए, एकदम वही। अरे भैया, ओका भंगरवा में बेच देहन, कागज पत्तर दिहो नहीं रहा। उ काट डारिस, उ भंगरवा वाला काट डारिस ओका। हरामी साले मारे हमें मिटाई दियो, 12-13 हजार उधार कमाई नहीं, 1 लाख रुपए के सार चूना लगाई दियो। हम 420 में इनके खिलाफ कंप्लेन करबे एसपी के जाके। हाथ जोड़ी भैया, ई कुल ना केहो ना, हमारे यह है खाली बस। ना तो यहाँ और कुछ ना है, बिस्सा ना खेती ना बारी, नहीं देबे कि ना देबे? काओ? जौन तै घाटा कराए का इसी। अब घाटा हम दे ना पाइब बही, तब 2-4 साल मा कौनो मेर सुविधा व्यवस्था करब तब दे दिया। हम तुहे अब का करिए का सारे मरतौ नाई बनत है भाई, भैया, हमार बिलांदास या तो मोटरसाइकिल तू दियो या तो ये दियो भैया, ना बात तहार हम विश्वास करके तब मोटरसाइकिल तो अब नाई मिली भैया। तो गाड़ मराए लेकर हम बिलांदास से लेबे हम। गाड़ मराए मोटरसाइकिल मिलत है? तो काहे हमार मोटरसाइकिल तो बेच दियो भैया? ये मना कहा था इसे पकड़ ऐंठ दी मर जाए सारी आए। तो साले हमार मोटरसाइकिल। अरे दे हमार मोटरसाइकिल, दे, ऐसे, ऐसे गड़बड़ है। करो। यार, हम मोटरसाइकिल तोहार दे देबे। अरे भाई, हमें वो लकी मोटरसाइकिल नहीं यार। दे दिया सारा। लेकिन हमरे गांव के मौजा में कहूँ दिखाई पड़्यो, तो वहीं गोड़वा हथवा तोहार तूर के सार पंगु बनाई देब साले हरामी। अरे, हम तोहार नाक बात होई भैया। ऐसा तो नाक बात के मुँह में ना मुतो दोबारा, सारे के बेइज्जत कराई दी यार। तू का जान के मोटरसाइकिल ले लेके भंगार में बेच दी यार। आयव ना, देखाई ना परे, नहीं मुँह में मूत मारब तोहरे सार, नौता हकारी तोहार नाई करब। अरे, अब रुपया गरज रहा ना, हम बेचित ना गड़िया। बहुत अर्जेंट। मांग ले तो कर्जा हमसे दे दी कि बाबू इतना रुपया काम है, मोटरसाइकिल बेचे को तो मिलस लान तो रहा 20,000, कैसे कैसे रुपया मांगी? हे, ई कुकुर है, वैसे बतवाने ना फायदा है, बेका चीन्हे रहो। कहूँ आसपास दे मार दे सारे का, मारे बनाए इनका हरामी सारे का। चलो। कुकुर सार हरामी। वैसे नात बात इज्जत ले लिहो, ठीक काम नाई किहो है तू। ई जान लियो, बहुत हरामी आदमी दुश्मनी लिहो है तू। बहुत भुगताई परी तू है, रुका रहा हो। हाँ?